चलत मुसाफिर मोह लिया रे पिंजड़े वाली मुनिया। उड़ उड़ बैठी हलवैया दुकनिया, अरे बर्फी के सब रस ले लिया रे पिंजड़े वाली मुनिया। चलत मुसाफिर मोह लिया रे पिंजड़े वाली मुनिया। क्या जीजा, बहुत गौनई गावत हा। हमार तो जीव उबियाइ गवा जीजा, ई लॉकडाउन में घरे में बैठे बैठे। ई तो ट्रेलर रहा भैया, आगे वीडियो बहुत मजेदार बा। लेकिन उससे पहले भैया, जे जे नौका चैनल सब्सक्राइब ना किए हुआ, तो वीडियो नीचे भैया ऐसे लाल लाल बटन होए, ए बटन का दबाए भैया करिया कर दिया जाए। ओकरे बाद में भैया ऊपर वाली घंटी दबाई दिया जाए। और ललका अक्षर जौन लिखा बा भैया, वो करिया हो जाए तो जान ले चैनल सब्सक्राइब होइगा। और भैया घंटी जरूर दबाया जाए, तो वीडियो जब हम डाली तो आप सबका पता चल जाए। हमार तो जीव उबियाइ गवा जीजा, ई लॉकडाउन में घरे में बैठे बैठे। सही कहत है बहिनी, हमारा तो एही में एकदम जीव भार होइ गया बा। बस यह गेदहरा हगावा मुतावा शौचावा, तेल बकवा करा, ई घरे में खाना बनावा, खा, बस और कुछ करे नहीं ना। ये काटा लॉकडाउन ही कोरोना, ये काटा पता नहीं कब जाए। पता नहीं कोरोना कब खत्म हुए है ये काटा, कब बाजारे उजारे जाए के मिले, कब चाउमीन, चाट और बर्गर वर्गर खाए के मिले। ये है जान ले बहिनी, ऐसा इतना मन कहत बा हमार फुल्की खाए का, चाउमीन और बर्गर खाए का, इतना दिन होइगा अबहीं तक जीभे कौनो वो चटपटा चीज खाए नहीं पाएन। ये चुलबुला पापा, चुलबुला पापा, अरे जाता फुल्की और चाउमीन ले होते। कसम से कहत है, बहुत मन कहत बा कहिए से खाए का। हम शर्म के मारे तुमसे कहबो नहीं करत कबो। जाता ले होते, पूरे कहते बहुत मन कहत बा चाउमीन ये खाए का। हमार बहिनी वाइन तो ये ना सब अभी कुछ ना खाए पाइन उस चीज। हाँ, ये काटा तब से लॉकडाउन होए लागा जब से आइन। ई हैया काटा कोरोना, जब कोनो हमरे घरे में नात रिश्तेदार आवत है हमरे नैहर से, तब ई हैया काटा कोरोना लॉकडाउन फाकडाउन लागत है। हाँ, जब से आए बाटिन हमार बहिनी, तब बस ये काटा कोरोना फरोना बढ़त शुरू करिस। तब बस ये लॉकडाउन हैया काटा बढ़त जात बा। इन्हन का न कबो हम बाजारी मार्केट में घुमाए पाएन, न कबो शॉपिंग वापिंग करवाए पाएन। बस ये घर में बैठे बैठे इन्हन के बेचारिन के मनोबत बा। का करी हम, हमरे तो कुछ समझे न आवत बा। अरे चुलबुला पप्पा, अरे तनी हमरे बहनियन की ताले आवा कुछ। इतना दिन होई के आए इन्हन का, अभी तक कुछ वो खाए नहीं पाए हैं, न बर्गर न चाउमीन। जाते न ले होते इन्हन की तो खाए ली। का कही मोटका, चाट, चाउमीन, बर्गर और डोसा खाबू? हमका पागल कुकुर काटे बा, हैं? पनवारी का चूतिया समझत है इसका? लॉकडाउन में जाब बजारे है उनकी ताई चाट, चाउमीन, बर्गर लावे। ये देखा, पुलिस के लाठी खाए बा हमें। इतना दान पियला गा ही अबहीं तक हमें याद बा। ओका ज्यादा खवास लाग होए ना, तोरे बहिनी का लेके चली जा तीनों जनी। हाँ, जा वहीं बाजार में खा चाउमीन बर्गर, लाठी उठी मिले तू, लाठी मिले खाली लाठी पुलिस के बस। लेडीज पुलिस वहीं है, लेडीजियो। हाँ, तो जब बरी है लाठी लाठी ना, तो भुलाए जाऊ चाट चाउमीन। हमसे बाजार वाजार जाए थे बोली ना। अरे तई का जान पुलिस के मार, अरे हमरे ऊपर परी बा, हमें अच्छे तरीके से मालूम होई गवा, सारे केस मारा थे, सारे को रहम नहीं करते, सारे का हाथ टूटत बा, मूड़ तो फटत बा, सारे कुछ नहीं देखते, बस लाठी लाठी सारे पे चला जाते। हमें याद बा अबहीं तक, हमरे आँखें के सामने आ जाते सीन। अरे मोरी माई, सारे बहुत मारा थे। अच्छा, ज्यादा बोला ना अब, ज्यादा बात कहीं ना छंटा। वो तो आपन भलमनसी मनावा कि हमार बहिनी नहीं, थोड़ी इज्जत जगत है तोहार। हाँ, तब तक तोहार तो हम बताइत कि कैसे लावा जा चाउमीन चाट। हाँ, बस खैर मनाए रहा जब तक मनावत है। हाँ, नहीं बस तो वही बेलना से माने वाला है। इनसे चाट चाउमीन लावे कहन, ये देखा, के मुँह टेढ़ होई गवा, ना रौब झाड़े लागे। आगे दिखावत है हमरे बहिनी के सामने हमें। बस इज्जत जगावत है बस, और कुछ नहीं। नहीं तोर बताई था, हमार बहिनी न होती तो। चाउमीन लावे कहन, जैसे कोनो पहाड़ लावे कह देन इनका। मारो करता है। अरे दीदी, रहे दे, छोड़ा जाए दे जीजा का, तू का बिगड़ती है। देखती है लॉकडाउन लाग पे, हमन कहाँ जाबे करें जीजो। झूठे परेशान हुए, पुलिस पुलिस मार दई है और तो और दिक्कत हो जाए। हाँ, पता चले जितने चाट चाउमीन ना है, उतने के इनके दवाई लागे। अच्छा जीजा, छोड़ा जा, लेकिन ये लॉकडाउन में बैठे बैठे घरे में हमार मन उबियाए लागत बा। तो जीजा, कौनो टाइम पास के चला खेला वाला करा जाए। हाँ। कौन खेला हो सड़वाइन? अरे बताउबू हमसे राजू, अरे हम खेलब काहे ना तोरे साथे खेला। चला जीजा, आवा अंताक्षरी होइ जाए, अंताक्षरी खेला जाए। एक बारी तू होइ जा, एक बारी हमरे तीनों जनी। अंताक्षरी खेलबू सड़वाइन? प्लान तो सही लागत बा। चला सही है, ते कम से कम ही टाइम पास होइ जाए, लेकिन हम अकेले मजा ना आए। रुका, छेदी काका बुलाए ले फोन कई। हम छेदी काका एक तरफ, तोहरे तीनों जनी एक तरफ रहियो, तीनों बहिन एक तरफ। चला देखा जाए के जीते, देखा जाए। हेलो, हाँ छेदी काका, अरे आवा राजू हमरे घर, आवा, हमरे सड़वाइन तुमसे कंपटीशन करवइया हैं। आवा, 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 फट सनी आवा। हाँ। अरे सारे कुश्ती नहीं लड़ाई बा, अंताक्षरी खेले बा सारे, कुश्ती लड़ाई है हमरे सड़वाइन से। ओए सारे, बुढ़ऊ ज्यादा दिमाग ना चलावा, आवा फट सनी। हाँ, हाँ, बुला लिया, बुढ़ऊ को बुला लिया। देखित के इतना दम बा बुढ़ऊ। का बा हो बनवारी बेटवा, राजू कैसे कंपटीशन करी बा हो? तोहरे सड़वाइन से हो का? आवा बैठा, आवा खटियो बैठा, वहरिया ज्यादा ना आँखें फाड़ के देखा। देख ले बुढ़ऊ, ये नहीं मटका हमार, और हमार दोनों सड़वाइन, इन तीनों जनी एक तरफ आइन, अपने दोनों जनी एक तरफ आई, जाना? अब सारे इज्जत के सवाल बा अपने। जीते के बा, इनके दो, इन तीनों जनी का हिरावा के बा अपने सबका। सारे हारे ना। जीजा, आप चला शुरू करा, शुरू करा जल्दी। शुरू करो अंताक्षरी, लेकर हरि का नाम, और समय बिताने के लिए करना है कुछ काम। माँ से कहा, माँ से सड़वाइन। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी। ग से। ग से आए बा हो बनवारी, ग से? हाँ बुढ़ऊ, ग से, ग से, गावा। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, ढा चिकड़क, ढा चिकड़क। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। अल्लाह खुदा खैर करे, खूब है करिश्मा। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। वाह बुढ़ऊ, वाह, वाह, मजा आई गया, वाह बुढ़ऊ, चापे रहा बस। चला सड़वाइन, माँ से गाओ तोरे सब। माँ से आबे, माँ से। सुना, मैं तो आरती उतारूं रे संतोषी माता की, मैं तो आरती उतारूं रे संतोषी माता की। जय जय संतोषी माता, जय जय माँ, जय जय संतोषी माता, जय जय। देखे मटका, ज्यादा राग न बैठावे के कोशिश कर, नहीं तो गटइयो फाट जाए तहार। जीजा, माँ से गाओ, माँ से, अब ज्यादा बात कहीं ना करा, ना आवत हुई तो हारी माने, हाँ। अरे, इतना जल्दी थोड़ा बनवारी हारी माने वाला है। सुना, अबहीं कहाँ, अबहीं तो शुरुआत है। माँ से आवे ना। मैं तो रास्ते से जा रहा था, मैं तो भेलपुड़ी खा रहा था, मैं तो लड़की घुमा रहा था, रास्ते से जा रहा था, भेलपुड़ी खा रहा था, लड़की घुमा रहा था। तेरी नानी मरी तो मैं क्या करूं? का कहे, का कहे? लड़की घुमावत रहे? ओए, ओए, हमरे पीठ पीछे ही करा थे तू। हमें थोड़ी थोड़ी शक होत रहा तोरे ऊपर पहले से। हाँ, तोहर व्यवहार थोड़ी बदला बदला लागत रहा हमें। हमें अबहीं पता लाग आज सच्चाई का है। लड़की घुमावत है। अरे मंद बुद्धि, ई गाना है, गाना, फिल्मी गाना। दिमाग खराब करत है इस। मैं क्या करूं? चला, रा से गावा जा। भैया, ई वीडियो ज्यादा लंबी होइ गई बा, तो एके अगला पार्ट भैया जल्दी आए। अब एके अगला पार्ट भैया बिहान जरूर देखा जाए आप सब। जा जा भैया, सब जने वीडियो का लाइक कर दिया जा, और जे अबहीं नौका चैनल सब्सक्राइब न किया हुआ, तो वीडियो के नीचे ऐसे ललकी बटन हुए, ओका दबाए भैया करिया कर दिया जा। ओकरे बाद में भैया ऊपर वाली बेल आइकन दबाई दिया जाए। भैया घंटी जरूर दबाओ जाए, हाँ, जौने हम वीडियो डाली तो आप सबका पहले पता चल जाए। भैया, ये हमारे नयका चैनल का आप सब सपोर्ट करा जा। वीडियो का भैया व्हाट्सएप ग्रुप व्रुप में शेयर कर दिया करा भैया। तो चलते भैया, अगला पार्ट में फिर जल्दी मिला जाए। नमस्कार।